ई जो ग्लास से देखी। ए, मिस्त्री काका। का भैया? हमें नया घर बनवावे के रहा, हमार घर बनाए देते। ठीक हो भैया, सामान वामान कुल गिरवा ले, तब आके बतावत, बनाए दे। चाचा, बालू, गिट्टी, सरिया, सीमेंट कुल गिरवाए भाई, खाली पुन्नी बखरिया जेसीबी वाला गिरवावे का और ने झरवावे शुरू कर देवे को। तो पुन्नी बखरिया गिरवाए के तब बतावा, जहाँ हम कमवा करत हई, वहाँ काम खत्म कर ले, तोहार काम शुरू कर दे। ठीक चाचा। ठीक हो भैया। हुआ हाली हाली पकड़ाओ भैया, लगा ली, बड़ा घाम लागत बा। पकड़ौते थई मिस्त्री। का हो मिस्त्री चाचा? का भैया? हम तोहरे घरे गए, घरे वाले कहत रहन झिंगन लाल के यहाँ काम करते, भागल यहाँ है। को मर्दवा घरा बैठे से हमार काम चली? हम मिस्त्री मनई, चार पैसा कत्तो कमाब कि घरा बैठब? जेसीबी लगवा के हम घरा गिरवा दे कुल। जेसीबी लगा के घरा गिरवा दे, हाँ? हाँ। अरे मर्दवा, दुइ चार दिन बाद गिरवाए होते, अबहीं तिया हम खुदे काम पकड़े है, कैसे चलत तोहार घरा बनवावे? अरे चाचा, हमार घरा ना बनेबे त हमने कहाँ रहब, घरा गिरवा दे कुल। एक काम करा, चला पहले तहसील में। का? एग्रीमेंट करावे खो। कैसन एग्रीमेंट? भैया देखा, सब काम करवाए के और जौन है पैसा ना देत, एग्रीमेंट होई वहाँ तहसील में, इतना दिन में हम तोहार काम कर दे देब, तू हमार पैसा दे देबे। चला ठीक हो, कैला। चला। ए चाचा, हमार कमवा ना होई? तनी हम तहसील से लौट के आवत है, तोहार कमवा खत्म कर तबे जाब। हे वकील साहब। हाँ चाचा। एक ठे स्टाम्प पेपर पे हमार एग्रीमेंट बनाए दे। ठीक हो चाचा, 5 मिनट खड़ा रहा, स्टाम्प पेपर लेके आवत है। ठीक हो, लेके आवा। हाँ चाचा, बतावा। वकील साहब, इनकर हम मकान बनावत है, उही के एग्रीमेंट बनावा। चाचा, आपन नाम बतावा। मेलू मिस्त्री। दूसरे पार्टी के नाम बतावा। सोनू मलंग। चाचा, का करे खो? 500 स्क्वायर फीट में इनकर हमें मकान तैयार करे खो, 200 रुपया के रेट से। 6 महीना में इनकर मकान हम तैयार कर देब। जहिया हमार शटरिंग के सामान गिर जाई इनकी किया, कुल पैसा हमें दे देइहैं। को चाचा, 6 महीना लगी, त हमने कहाँ रहब तब तक? तू घबरात काहे है? तोहार मकान हम 15 दिन में तैयार कर देब, हमें एग्रीमेंट बना लेवे दे। ठीक चाचा, बनवावा। कुछ एडवांसो देबे? कितना दे, जितना कहा? 50,000 दे दे। ले, हम 1 लाख के चेक काट के दे दी तोहे। ठीक हो, दे दे। ले चाचा। लाओ भैया, हमारी स्टाम्प पेपर दे। चाचा, हमहू कुछ खर्चा बर्चा दे जा। कै रुपया होत तोहार वकील साहब? चाचा, 100 रुपया की स्टाम्प पेपर हुआ, 500 रुपया मेहनताना। दे ना हो पैसा इन्हें। 600 रुपया पूरा? चाचा के बात हो, 500 रुपया दे। ले अच्छा। हमार कलमिया दे जा भैया। ले वकील साहब। का मिस्त्री चाचा, बड़ा लेट कर देहा? अरे भैया, तहसीलिया में बड़ा समय लग गए और वकील साहब लेट कर देहन। चला, काम शुरू कर जाए तोहार। चला। तो मिस्त्री घरे जाई? हाँ भैया, तू जा घरे अब। कहिया शुरू करबे? अरे मर्दवा, अब तो एग्रीमेंटो होइ गए, 1 लाख एडवांसो होइ गए, 6 महीना बाद शुरू कर दे। 6 महीना बाद शुरू करबे? तब का? तो 6 महीना तक हम रहब कहाँ? यार, कत्तो रहबे, अब 6 महीना बाद शुरू करब हम। ये एग्रीमेंट करा के हमें फंसा दे। का फंसा दे? काम करब ने तोहार।